हम सोचत है कि अपने घर मा तोहरे बारे में सबका हम बताई दी। हाँ, बताई देउ। कथो के इंतजार करत बाटे, हम तो अपने घर में बताई दिहन। ये देखो, अरे बाप रे, ये तो गजब का जनी केकरे साथे खड़ा बाटे, ये दादा हो, तबे इतना घर में ऐंठत रहथिन। आ चुप्पे चुप्पे सुन के जाए के बूढ़ा बताई था कि उनके जौन लाडला बेटवा हैं, कितना कर्म कांड करत हैं। बोलब नाई, आज हम बोलब नाई। देखी के का कहत हैं। हमार अम्मा बहुत सीधी हैं, बहुत अच्छी हैं, जौन कहब तौन मान जइहैं। बस तनिका बाबूजी का मनावे में टाइम लागी। जात बाटे घरे, और ये यहाँ बैठ के रंगदलिया मनावत हैं, रुका बताई था इनका कहानी सारा, चिट्ठा खोल के धरी था घरे। मतलब आपके पीछे खड़ा रहा, तो रहा का? अरे नाई, तू ऐसे वहम होत बा। एक राती गइलो बेटा, तू तो ससुरारी हो, सासू के एतना बड़ाई हो। इहे हुआ है आजकल के लड़के, देखो एक दिन बियाह हुआ तो जब गनवा में सुबह तो सच्चाई में काहे ना हुए भला? ए अम्मा, कहाँ बाटिउ? अम्मा, हियाँ आओ तनिका तो। ई का चिल्लाए लाग भला हो? देखो, कहाँ भी देखाए नहीं कोई। अम्मा, हे आओ, हे आओ, ये नहीं आ पावत है। यही तू ही चलाओ। इतना तेज घामे से आवत बाटी और बलावत है तो तू कहतू तू ही चलाओ। तनिका नींबू पानी कहबू, भौजाई लोग बनाई के देइहैं कुछ कि नाई? ए तो का बहर में पीते हो कि घर में आके पीबो? और काहे नहीं देइहैं, उन्हें नहीं देती का? तो के दिया था? ए दुलहिन रेखा, तनिका हियाँ आओ तो, नींबू पानी बनाई दे दे तो। ये बाबू मांगत बाटिन। का अम्मा, का इतना चिल्लात बाटी? हम लोग काम करत रहन, किचन में खाना बनावत, सब्जी छौंकत बाटी। नींबू पानी बैठ के बनाई, अपने बनाई दे दो। ये बहिनी कैसे बोलती बाटी, अपने बनाई दे दो। रजनीश कह दो बनाई दिए, वह काव करती बाटी? तू सब्जी छौंकत ही तो वह काव करती? नींबू पानी बनाई के लाओ जल्दी बाबू करती। बाबू तोहरा आवत कहाँ से अम्मा? ई बतियो पता बा तुहन? अच्छा, तब हम पहले पूछी, तब ओकरे बाद न पानी दाना दे बहिनी, जाओ लेके आओ। इतना मनबढ़, इतना बेकार उनके बेटवा बा, उनके नहीं तनिको बात करता ना, देखते हम लोग नौकर होई उनके। जब देखो तब आँख दिखावत रहत हैं। आवे दियो, आपन मेहरिया आई तो पता चली उनके। का बरबरात बाटी, जौन कहत ही तनका तेज कहा, इतना धीरे काहे बोलती बाटी? ठीक बा, रजनीश के जैसे बनावत बाटी, बनाई देत बाटी। अम्मा, इनके लोग के तू इतना मुड़े पे चढ़ाए बाटिउ ना, एक टोक बोलतिउ नाहीं। अरे, का इन्हन गलती करती बाटी के थोक बोली? जौन कहो तो उनको कह के दिए थी, ऊपर से कहा तो बोलती नहीं। नहीं अम्मा, इनके लोग के बहुत अति भई बा। काम ना, को काम बा कि अब चाय मांगो, तुरंत चाय नहीं मिल जाए। अब देखो, 1 घंटा में नींबू शरबत आई, अब देख लियो तू। ठीक है बा, लावत हुई तो पी लियो, हम जात बाटी, तनिका बहरे काम बा। कहाँ तोहरे लोग धंस गए, वो अभी तक देखा नहीं कर पड़ती बाटी। रहे दो, हम नहीं पियब, अपन बनाओ, अपन पियत जाओ, हम जात बाटी। अरे लावत बाटी भैया, काहे इतना चढ़ा घोड़ा हरदम सवार रहत हो? नहीं, अब तू पी लियो, अब हम नहीं पिए के बा। अम्मा चला गए, नींबू पानी बनाए धरे रहन, चला गए जिसके नाते, अब पीन नहीं है। ये तो जो मांगत रहा, काहे नहीं दिहू है? जब नहीं दिहू तब का पिए? जब कौनो चीज 1 घंटा में लाके देबू तो पिए? जनबे करत हूँ, तू तनका रिसिहा बा। हाँ अम्मा, सारा रिसिया निकल जाई। जब तू नहीं कहा सारे, हम तो वहीं देखे ना, पार्क में एक लड़की के साथे घूमत रही। हम देख के पीछे चली आए हैं। आवे दो अपन मेहररुआ ना, तब कुल आँखी में पट्टी बांध जाई, तब वो चाहे 2 दिन मा दे, तो देर नहीं होत रही। गर्मियाँ खाली भौजाइन के ऊपर देखाओ बा। ये दू जनी केतनो कह दी, अंगुरी पे आँची थे, लेकिन तबो इनके जब देखो तब हरदम नाक टेढ़ रहत है, जब देखो 10 बार सुनौते रहत, इनके केतना केसा है। ठीक बा, हमरे लोग के जमाने में यहाँ तक देवर लोग मारतो रहिन, तब नहीं क्यों रहत रहा, हमरे लोग नहीं करते, हम लोग लल्लर कांपत रहन, तोहरे लोग तो भैया बहुत बोलत थी। अम्मा, हर जमाना हर समय एक बराबर नहीं रहत, का बोलत थी? बिगाड़े हो अपने, आवे दो ना, आवे दो इनको मलकिनिया तो देख लियो। ठीक बा, आई केस होई, का होई, वो तो हम नहीं जानत बाटी ना अबहीं। और जौन होई, जौन करी, जौन देखा जाई, ओका करती तो लोग काहे परेशान बाटी? नहीं, इनके रिसिया, सवेरे गए ना चाय दिया ना, चाय उठा के बहाई दी हमरे मुड़े पर। इतना तेज हमरे चोट लाग गई, जौन कोनो जवाब नहीं है। कहीं हमें 6 बजे काहे नहीं चाय दियो, काहे इतना देर चाय दियो है। जब देखो तब इतना रिसियान रहत है कि मन नाहीं कहत कि इन्हें गिलास पानी दे। ए बहिनी, हमरे ही सामने हमरे बेटवा के इतनी बुराई तू करती बाटिउ? नाहीं अम्मा, तहार बेटवा एकदम आग मूतत बाटी। मनई नाहीं है, एकदम ऊ होई है, अपना लड़की बाजी करत ही और घरे आके हम लोग के ऊपर शासन करत ही। ठीक बा, पूछी तो केकरे साथे रही। अरे केहू रहा होई दोस्त वोस्त वैसे। वैसे नाहीं रहा, ओकरे साथे बियाह करिए। तू पूछ चाहे कहू और तू चाहे ना कहू, तुमसे खुदे में पूछे वाला बाटे। हम सुने ना कोई बतिया, कहीं ना कि अपने अम्मा से पूछ ले, खाली हमरे बाबू का तनिका भरू है। बाबूजी तनिका गुस्सा ही है ना, तो उन्हें खाली तनिका डरात है, कहीं हमार अम्मा तो हमार मान जाई है। हम सुने ना, खुद अपने काने सुन के आए हैं, ओका गिफ्ट दीन है। अरे बाप रे, नास काटू, ई सोचत है इनके लव मैरिज बियाह करी है। हो देखो, हम इनके बियाह एक लड़की से पहले में बातचीत किहे बाटी, इनके देखो हिम्मत। अरे बाप रे, ओ देखो, अम्मा मान जइहैं, ये भर सटेम है, अरे हमन से हम बियाह करे दियब। शंका तो हमरे रहा बहिनी, ई बाती के हमरे शंका रहा, लेकिन हम हकीकत नाहीं जानत रहन। अच्छा किउ तू हमें बतायो, ये पूछे तो देखा इनका कैसे मुँह नोची था हम। अरे लड़का हुआ तो लड़का ऐसा है। देखियो अम्मा, हमार नाम न लिहू दादा, हमरे मुड़े पर कलंकित ना हम करवायो। नहीं हमार तो जियब दुश्वार कर देइहैं, और एनहु से कह के हम मरवइहैं, अपना तो जौन करिहैं तो कुछ कहे भरे नहीं बा। ठीक है, तू परेशान ना हो, हम खुद अपने तरीके से उनसे बात करी थे, हम तोहर नाम नहीं लियो, तू चिंता ना करो। अम्मा थोड़ा इतना गुस्सा हो ना, शांत हो जाओ, हम नहीं जानता इतना गुस्सा हो जाओ।